सेठ, 6 महीने में दे दे। गोड़े गिर दे दे। अरे गोड़े मूड़े ना यार। 2,11,303.5। अबे, ई बताओ, कैसे तो गिन ले यार? इतनी गाड़ी है, कैसे तो गिन ले? हम मान ही ना सके। ना मान सकते ना? ना है। जा, अपना गिन के देख ले, ओकरे बाद विश्वास होइ जी। कहो हे, हियाँ आइ गया राजू, बहुत दिन होइ गया हमार तहार मुलाकात भए यार। कौने दुनिया में रहत है यार, कुछ पता ही ना चलता है। यार, बहुत परेशान है। बहुत परेशान है यार, गर्मी से तो दुनिया परेशान है, हम बहुत परेशान है। घरे रहाइसी नहीं ना आए कि हियाँ बैठा है टंकी, का करी यार? गर्मी से नहीं यार। का? पैसा कौड़ी ना है ना भाई, कोनो काम धंधा चलत ना है ना। पैसा कौड़ी ना है ना यार, का बताई यार। अब पैसा सोचा तू खुद, धान के सीजन आ गया है। हाँ भाई, बेहन वेहन डाले कि नहीं अभी? कहाँ डाले यार, पैसे ना है ना, बियने लावे से। अरे यार, तब हम जौन आते यार, अब की 5 कुंटल गेहूं भरहन भाई, 3 कुंटल बेच के ले आए, बेहन डारे ही, 2 कुंटल खाए ताई रखे ही। यार, पैसो तो कुछ हमको दे दे। पैसो हमरे लगे हइये ना है ना यार, जो ताई वो ताई दे, चाहे कहाँ से दे, तू बतावा। ये तो यार, हम सोचत है यार, कहाँ से का करब, नहीं साला, पूरा एक साल के गृहस्थी न बन पाए, फिर खाब का, भूखे मरब। सही कहता यार, कबो वैसे हम सोचत सोचत ना मुड़वा हमार पिराए लागत, और पिराए लागत जाए के आराम से सोइ जाई, जानता ही कुछ होबे नहीं करे। अब यह तो देखा, गए खेत, कुछ देर खड़ा होके देखे, दिमाग नहीं काम करे, चला आवत है, का करी? चला आवे के यार, बात छोड़ा यार। कतौ हो तो यार, पैसे की व्यवस्था कर देते यार, तो हम दे देबे यार एक महीने में। यार भाई, हमरे लगे ना है ना यार भाई, जेबी में दसो रुपये ना है ना, तो उसी और का बताई यार। अगर हमरे लगे होत यार, जानता है यार, सिंचाई बाकी है इनके महेश भाई, दे देते यार। ये चक्कर में तो हमहू पड़ा है यार। ये बताओ, सिंचाई पे कितनी बाकी है, पानी देंगे नहीं। नहीं, हम तो भाई ये देखा, तब की महीने में 2500 के सींचे, मतलब धान के लगवाई उगाई लग पड़ी रही, 1000 दे दिन, 1500 रोके। भाई ये काम बराबर होता है। अब जनता है थोड़ बहुत इन्हों सब न पहिए, ये कहिए हटा मारा बेकार, हम देबे न करिए, इन्हों सब पानी न देंगे। वह चीज है ना। हम तो, हाँ यार, जौन अपने गाँव के सेठ, हाँ। क्यों? हाँ, किशोरी सेठ। हाँ, हाँ। जानता है, उनके हियाँ चला जावे ना, वो बियाजू रुपया देत हैं। वो देवा देता है भैया। एक बात बताई भाई, हम जाब ना, काहे कि हम बियाजू रुपया खुदे ली नहीं, अभी तक दे ना पाए। ऐसा कर, चला जा तू ना, बहुत मस्त मनई है, बहुत अच्छा मनई है, उनसे आप दुख बतौबे ना, तुरंते देंगे। पर यह बियाज टाइम टू टाइम देक परे तो। नहीं, दे देब हम। अबहीं कमो चले फिलहाल, गृहस्थी की बात यह है। सही है ना, ना टाइम से एक महीना लेट होइ गया, फिर कहाँ धान होने लागे। नहीं, सही कहता है, जितना जाए, 1000, 10,000, लाख, 15 लाख, 20 लाख, जितने के मन का उतना ले, पर हाँ, समय लौटाए दे है और बियाज समय समय देक होए भाई। चला ठीक है, मिलिए घर करो का। वो तो घर ही रहत हैं यार, जानता है, उनके खियाँ यार 52 ठे नौकर लगा है, कुल देख रेख उन्होंने करत हैं। ऐसे जाबे ना उनके खियाँ नौकरों के देखबे जैसे मालिक रहा यार। हाँ, पेमेंट दे देंगे ना। हाँ, और कितना बढ़िया मनई यहाँ बताओ, खवावे पियावे, साथे बैठ के सब तो खात पियत हैं। चला फिर चला जाए यार, ज्ञान हो गया व्यवस्था, हाँ। आज दिन लाओ क्या। जा, जा, तू इनके खियाँ निराश है, कबो न लौटिया बस। जा कहियो। हाँ, जा। सेठ नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खड़ा हो, खड़ा हो। का काम है? अरे बहुत परेशान है ये, वहीं जान ला, तोरे लगे आए बहुत आशा लेके। अरे तो यार डॉक्टर के लगे जा, हमरे लगे काहे आया? डॉक्टर वाला काम ना है ना, पैसा का काम है। पैसा का काम है? हाँ तो पैसा का काम है तो यार हम थोड़ी दे पाउब पैसा तोका। नहीं, आप देत ही ना, सबको सुने हैं गाँव में। अरे सबका देइत है यार, पहचानत रहे तो देइत है यार, तोका पहचानते ना, ना कहाँ से दे दे? अरे हमारा नाम भगत है। अच्छा भगत? हाँ, बगलिए गाँव के। बगलिया गौना के। चला ठीक है, पैसा तो दे तो देब। हाँ सर, दे दे, जान ला, बहुत नाम ता सुन के आ रहे, जानते ही दे देबे, अभी ना कहते। अरे अगवा तो सुनबे, 10 टका ब्याज लागे। अब काम हाथ भाई देख पड़बे के पड़े 10 टका ब्याज। और एक चीज, अगर पैसा 6 महीना के अंदर ना दे देबे, तो सेठ? तो तोहार पूरा खेत, दुआर, घर, जितना मतलब है तोहरे नाम, जमीन जायदाद सब हमरे नाम। बोला, मंजूर हो तो एग्रीमेंट पे साइन करा। सेठ, मंजूर तो है, लेकिन 20,000 रुपये चाहिए। 20,000? हाँ। चला ठीक है, 20,000 देब, 10 तुरंत पकड़ा, 10 थोड़ी देर बाद आ लइया। ठीक है फिर। ले। ना तो 10 दे दे, 10 में काम हो जाई। 20 काहे लेत रहे अभी तक? अरे थोड़ा का नाम बताया? भगत, भगत। भगत। ले, नाम डाल दीन ही फार्म में, बाकी जौन आटे भर लेबे, यहीं साइन करा। ठीक है। चलते सेठ, हाँ? हाँ, निकला, निकला। लौटा देब 6 महीना। बिल्कुल जा। कर्जा लइके सोवत हाँ। का नाहीं भा, पहले ही बतावा। हाँ सर। घर खाली करा खटाक से। अरे सेठ, कहाँ जाब हम? अरे चाहे जहाँ जा यार, इतनी बड़ी दुनिया है, हम तोहका ठेका लीन ही का? सेठ, हमें रहन कइ जाबे, 6 महीना ना भा, 6 महीना तो लौटा दे। अरे 6 महीना नहीं भा, 1 महीना ज्यादा होइ गया है। हैं? सेठ, अब 1 महीना बा। अरे 1 महीना होए से का मतलब है? बतावा, एक अगर 10 टका जोड़ा जात, मजे के पैसा होइ जात है तो है। हमका ना लागत तू दे पउब्या। सेठ, 6 महीना में दे दे। थोड़ी देर दे दे। अरे गोड़े मुड़े ना यार। अरे सेठ मान जा, 1 महीना मोहलत और दे दे बस। चला ठीक है, बहुत कहत है, सोचत है, 1 महीना के मोहलत ना है, तोका 4 दिन के मोहलत दे। सेठ, 4 दिन में कहाँ से लाउब? अब हम एका ना जाने, लेकिन एक शर्त पर। शर्त ई बाटे। हाँ सेठ, तू हर शर्त तो माने तैयार है। कहा त कपड़ा धोब और चाहे तो हमका अपने के नौकरी पर रख ले। ना, नौकरी ओकरी पर ना है। हमार शर्त ई बाटे, ये अपने प्रतापगढ़ जिला भरे मा हाँ सेठ। कितनी गाड़ी यहाँ ओका गिन के हमका बताए देबे, जान ला तो है माफ। कहाँ गिन पाओ, हो न पाए। अब तोहार जिम्मेदारी या गिन पउब्या कि ना गिन पउब्या, 4 दिन के टाइम ही है, याद रखे। गलती जिन करा, हो न पाए। अरे हम गलती करते हैं यार। अब रहन तो करो, तनी गरीब आदमी है। हम कुछ ना जाने, गिन के हमका बताया बस। कहो ए, कहाँ जात हा राजू? सरके जात है। हाँ, सरके जात है, कैसा बोलत हा तू? का करी? बैठा, बैठा, पहले बताई है। अरे राजू, अब केथा टेंशन है तोहका? बतावत हा, बेहन लगावे लाए होइ गए है, लगावा बढ़िया पानी भर के। कहाँ लगा पावत है? का भा हो? जौन नहीं सेठ, हाँ, जैसे हम पैसवा लीन रहे बियजिए पे। का भा सेठ का? दे ना पाए ना, बियजियो को ना दे पाए। हाँ, तो कुछ कहन का तू? कहन का, वह घर जमीनिया सब लेता हाँ। कह रहे हैं 6 महीना में लौटा दे हाँ। तो अबे 1.5 महीना भवा, अब कहता ना हमका अबहीं चाहिए, अबहीं चाहिए, कहाँ से दिए भाई बताओ? हम सोचे रहे 6 महीना में बजट बना लेबे। अरे यार, सेठ इस मनई ना रहेन यार, पैसा दे देत रहेन यार, अपने समय पहले झाँके ना आवत रहेन। हमका लागत है उनके साथे कोनो तगड़ी चाल बीसी भय बा। अब वो सोचत रहे कि धन वनो होइ जाए, धन वनो बेच के दे देबे, लेकिन कहता ना हमका अबहीं चाहिए, ऊपर से और कहन एक शर्त यह है। कौन शर्त यह है हो? अब कहता शर्त हमार पूरा कर देबे तो तोहार जान तो कर्जा खेत बाड़ी सब माफ कर देबे। अरे राजू, कर्जा कै तो लेबे यार, चाहे जौन शर्त हो, कर्जा कै ले। अरे यार, कहाँ हो पावत यह है, ऐसी शर्त रख दे हैं। कौन शर्त ये रखे हैं हो? वो कहन प्रतापगढ़ जिला भरे में जितनी गाड़ी हो हमका गिन के बताओ 2 दिन में। अब हम कहाँ से बताई 2 दिन में हम पूरा गिन पाउब? सही कहत हा यार, कहाँ गिन पाउबे? हम तो कहत ही बे, लइ ले एक छाता और सबरहिन से निकरा कर, का पता दिन भरे में गिन डावा यार। कहाँ ही हो पाए हमसे यार, दिन में कितना घूमब पैदल। हम तो सोच लीने भैया, देख छोड़ छाड़ के चला जाता ही, बताओ। समझा? समझ गए। अब ये जाए सेठ का कह दे, तोहार दुख दूर हो गया, जा। चला ठीक है भैया, अगर होई के काम ना, हाँ। तो आज जिंदगी भर एहसान न भूलब। अरे जा यार, एहसान तुम्हारे आदमी तो आदमी के साथे आवत है, काम में आवत मतलब। चल तो अब देखा सेठ की ये कही थे। जा यार, बेफिकर हो जा, कम से कम जीव में जीव तो आए, जो दिमाग दे, हाँ। चलते भैया। ठीक है, जा। भुलाब न तोहका अगर काम हो गया तो, हाँ। जा, जा, जा। कसो है? बस, बस, हम तोहरे लगे जाते रहे, हम जानते हैं ना, तू गिन पउब्या ना। एक काम करा, वकील हमरे घरे बैठा है, तुरंत चला, तुरंत चला। कथा बिना सेठ? अरे यार, पूरा एग्रीमेंट तैयार है, ओका तोहार पूरी जमीन जायदाद हमका मिले ना। ए सेठ, भूल जा, गिन लीन हम। गिन ले, हाँ? और का, 3 दिन से दिया गिनत है हम घूम घूम के। का सारे क हम फंसाए, कैसे हमका फंसाए दिस? एमो सुना। हाँ। 2,11,303.5। 3.5? कबे आधी गाड़ी कहाँ से? एक ही टूटा ही रही ना, स्टैंड पर हम। कब ई बताओ, कैसे तो गिन ले है? इतनी गाड़ी है, कैसे तो गिन ले? हम मान ना सके। ना मान सकते ना? ना है। जा अपना गिन के देख ले, ओकरे बाद विश्वास होइ जी। हम कहाँ गिने जाबे? अरे तो ना विश्वास है, जा गिने ना। हम तो भाई गिन के आए, 3 दिन गिने ये दौड़ दौड़ के। देखा, हमका ना विश्वास है, हमका उल्लू ना बना, बता दे तो चुम्मा चला, ओका साइन करा। सेठ गिने बाटे, जा गिन के आवा, अगर कम ज्यादा होइ जाए तो हम पूरा छोड़ देब, हम भाग जाब। चला ठीक है, जात है। हाँ, अगर पूरा निकल गए तो सब माफ है हमारे। हाँ, माफ है। हाँ, अबे माफ है, जा गिन के आए तो हमसे बात के। साला फंसा ना है, पता नहीं कैसे।